मुरझा गया है मुखड़ा, एक टुकड़ा रोटी खाने को मिले। ए माई, अरे केहू बा? अरे भीख दइदा हो माई। का रोजे रोज पहुँचा रहत है? अरे माई, कहाँ रोजे रोज पहुँचा रही थी मावा? चार जने आवे, चार जने कैसे हो जाए? अरे माई, दइ दे, अब का करी, बड़ा दिन से भुखान हई माई, बड़ी भूख लागी है। चलत ही मावा, भगवान करे तोहार घर दुआर ऐसे हरदम फूलत फलत रहे माई। हाँ, अब जिन आया। अरे अब ना उबई माई। इतना निरावन होई गया बा, ई लड़िका ससुर हमार इतना बहिपार होई गया बा, ना ससुर निरावे जात बा, खाली एक पिए खाए से मतलब बा। ए भगवान, का करी हम? हमार तो जिंदगी एकदम बर्बादे हो गई है। बूढ़ी, तुहू चली गई है, लड़िका ससुर हमरे जीव का काल होई गया बा। ए भगवान, का करिए, केतना पानी होई गया बा, आ पूरा खेत हमार निरावै परा बा। देखा था, चलत ही हमहू घरे, ई ससुर पता ना घरे में बैठे बैठे का जनी का करत है राम। अरे, ए भगवान, एक तो बुढ़ाई में हमारी गति बा। ए राम, इहो तो उठत नाई बा राम। अरे राम हो, ए भगवान, ए बहुत दिक्कत बा हमका चलयू में। हे राम, अब बताओ, लंगड़ा लूल मनई, करिहाऊ से कमजोर हम। भगवान, का करी हम? ए भगवान, ए राम, उठतौ नाही बा, बड़ा दिक्कत होई गई बा हमका। भैया। दरुइया ले निकारा, हाँ। अब पिया जाए। हाँ, ठीक। हाँ। ठीक है, पिया भाई। निकारा दरुइया। पी। एका दी दादा, तू ही लेते ना। हाँ, यही तू ही ले। लाई आवा दादा, हम ही पर जाए घर दुआर, हमका संझा सुबेरे दादा दारू चाहिए। सही है, हाँ। हाँ, जा। हाँ, जौन होए, सोई होए। यार, बुढ़ापा तो हाल देखते ही, हाँ, सही है। ये दादा बहुत टॉप दारू है। निकारा दारू। पिया सब केहू। अबहीं हमार बाप आवत होई, नरक कइ जाई। पी ले, पी ले। सब दे। भगवान, का बताई राम, ई लड़िका ससुर हमार बहिपार भा बाटे। का बताई, न देखत बा कि बाप बुढ़ापा कैसे अहै, कौने हालात के बा। ए भगवान, अब का बताई, ई त बड़ा केहचो वहचो बाटे। हे राम, अब बता, अरे बाप रे! हे भगवान, ई बुढ़ाई दाँव शरीर हमारी गति बा। अरे राम हो, अरे राम हो, अब का बताई भगवान। ए भैया, ए भैया, एस बुढ़ापा शरीर केहू के न होय भगवान। हे भैया, हरा लड़िका दे केहू के तो आल औलाद सही दे भैया। हमारी गति बा, हमहिन अकेल धान निराई, हमहिन अकेल ससुर के खाना बनाए के खियाई। ए भगवान, हमार गति, ए बूढ़ी, तू चली गई ऊपर, हमका इनके छोड़ के कला चली गई, आ बूढ़ी। हमार गत का हाथ में ससुर देखा था। ए राम, एकदम कमर से कमजोर अपाहिज है यही। अब ये ससुर जाए को दारू पिए घूमे जा रहे। हम का करी राम, दो दो तीन तीन जगह हम गिर गए राम। ए भगवान। कहूँ देखा था गिरी भरा ही ना। ए माई, अरे घरवा में केहू बा हो? लई आवा मावा। जा, जा भिखरिया, तोहका बहुत आशीर्वाद देई माई। चलत ही मावा, भगवान करे तहार भंडार भरा रहे माई, ऐसे हमेशा खुशी रहा। पी ले, पी ले। सब दे। पी ले, पी के सोवा। ये सब। चाहे सियान है, पहले तू ही उठाई ले। पहले तू ही ले। हाँ, ले, पहले तू ही ले। हाँ यार। अरे दादा, नंबर एक दादा है कि? बहुत मजा दादा। ना दादा। दादा। हाँ भाई। ई ले दादा नाहीं, हमार बाप आवत है, खूसट बुढ़ा। अच्छा। मारी दादा बहिन नरक कइ जाई। अरे नहीं यार। एक मारा दुआर नहीं आवा जात है। बुढ़वा बहुत हरामी है। बुढ़वा बहुत हरामी। ले। ले, पहले तू ले। ले, मार पहले ध्यान होई के। पहले तू ले। पिया, पिया, पिया। गुटखा खा रे, कुल लिया ले मुँह ना। हाँ, कुल लिया ले, पिया। दारू पिया, गुटखा खा, सिगरेट पिया। हाँ, पिया। अरे हमार राज भैया। भैया बहुत सही है, सही है। हमार राज है। देखा त, दुआरे इतना माँ के हेचा भावा। आई ससुर लड़िका घरे में घुसुरा रही। ए भगवान, दुपलरी माटी ना डाल सकत है घर दुआरे, एकदम केहचा भावा। अब हम लइके हैरान ही राम, कहाँ गिर जाई, कहाँ बहराई जाई। ई लड़िका ससुर त कौनो मतलब नाही बा, खाली घरे में घुसुरा रही ससुर। अब का चली देखी का करता है ससुरे। हे भगवान, ई हाल देखा, घरा में हमारा चाची लुहाड़ा लइके बैठा है ससुर। अरे ससुर, तू ये मर जा ससुर, तोहरे कीड़ा पड़े। हे भगवान, का बताई, ई लड़िका का आदत तनी खराब होइ गई। हमरे दुआरे, घरे देखत चाची लुहाड़ा बैठा, बैठा रहा तू सबे। काहे भागा था? तू ही सबे तो बर्बाद है कर तो। मारे नाश करे। तू, अरे, तू नाश करता। अरे तू मर गए। तू मर गए, बर्बाद कर दिया था हमारा घर। जा, तू निकल जा बाहर। हट जा, मर नहीं जाता। तू घर दुआरे को देखा था? मारा तो एकदम नाश करा। मारे हम नाश करे। ए, ए, मारे हमार खेती बाड़ी सब नाश करे। ए, का दादा करे? मारे तो तू खेत बाड़ी से ना। ए? दादा हो, हम पियत नाही रहे दादा। तब के पियत, के पियत तो? तू तो हम जाने नहीं तो का। ए? दादा। मैं तो जाने नहीं तो तू। ए? ए, तो तू। मारे हम नाश करे तू। घर दुआर, ए? का सुनाई तो का? दारू ना पियत रहे दादा। हाँ, तब का पिया? हम अमृत पियत रहे। अमृत पियत रहे तू, हाँ? अमृत पियत रहे तू जो ना। हमार बुढ़ाई हालत देखा दादा तू, हाँ? हमार एकदम हालत, जा तू हमारे घर से निकल हमारे पास से। आज के बाद हमारे घर दुआरे जा तू, नहीं जा। मारा दादा, हम नाश करता है। हाँ। दादा हो। हाँ। हम जानत हई दादा, जब से माई चली गई दादा, हाँ। बस बहुत ज्यादा परेशानी बा भैया है। अब हमें दादा केहू हइये ना के समझावे। हम उ दवाई पियत रहे दादा। अरे ससुर, महतारी तोहार मर गई, हमका नालायक औलाद दे गई बा। हम एतना कमे तो कबो दारू पीबे नहीं बे। तू ससुर दारू पिए, दारू पिए तो ससुर। हमका देखा था, हमारी हाल में, हमारे घर से निकल जा, आपके भाई हमारे घर ऊपर जी निकल जा, तू हमारे घर आ गया। दादा, बाप देखा। दादा। हमारे घर आज निकल जा, कहते हैं, हमारे घर जी नहीं आता। जा तो तू। दादा, बात तो हमार सुना दादा। हम ना सुना, हमारे घर भाग से। अब हमारे दुआरे आए जी, हमारे दुआर पे आए जी। हमार हालत ही अरे कोई नहीं अपना, हो कोई नहीं अपना, जगतिया में कोई नहीं अपना। अब बनल कसार बहनोई हो, जगतिया में कोई नहीं अपना। ए चाची, घरे में केहू बा हो? अरे भिखारी के राशन दे दा कुछ, बड़े जोर से भूख लाग बा। ला भैया, देखा में तरह कहा। का करी चाची, जब से लॉकडाउन लाग तब से जानता है कमाई धमाई कहूँ होत नाहीं है, काम धंधा लागत नाहीं चाची। अब आप लोग के सहारे ऐसे मांगत खात पर रही। चल तनी चाची। तरह मोटी ताजी कहूँ देश परदेश निकल जा। अरे देश परदेश जा, जौन है देश के डॉक्टर तमाम बतावत हिन भैया, सुई लगवावा तब जौन है कहूँ काम धाम मिलत है। अब हम गरीब आदमी, फकीर आदमी, इतना पैसा कहाँ से पाई चाची? अच्छा जा ले। चला भगवान तोहार भला करें। चलता ही भैया, दूसर दुआर देखी। दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है। लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया। ए चाची, अरे घरवा में केहू हो? अरे भिखरिया के कुछ दे दा। बहुत जोर भूख लाग बा माई। हाँ, देखे देखती रहा कहा। भीख मांगे चला है? अरे माई, का बताई, लॉकडाउन के वजह से का करी माई, बहुत मुसीबत है। हाथ गोड़ तो इतना ताजा बा, जवान है, और कमाई खाए नहीं सकता? लॉकडाउन के वजह से कहूँ काम धाम नहीं मिलत बा मावा। काहे नहीं बाटे? काम करबा तबे तो होए। चला ठीक है, अब जात ही कहूँ काम धाम करब, लेकिन आज तो जाके भिखिया। हाँ, भिक्षा ले ला, कमा खा। जा, भगवान तोहार भला करे मावा। ठीक है, जा कमाया। हाँ, जात ही अब कमा भाई, का करब। हो बिना नैना के भयो अंधियारा, बरसा बिना तरसे नयन। कहो। हाँ, मजे में हाँ। साहेब, का हाल है मालिक? बस बढ़िया बा, और बताओ। बड़ा दिन बाद दर्शन दिया बाबू साहेब। चला गए बाहर ना। समझ ल तोहार उ दिन याद आए, जौने दिन तू हमका दान दे रहा भैया। समझ ल कि हम कुछ दिन मांगे नहीं रहे बाबू साहेब। यहाँ मिला तू दे रहा। हाँ, समझ ल कि ऐसे गौना मांगत मांगत आए, हम कहा चली अब इधर तनिक घूम आई, तब तक दिखाएंगे। अब हमसे मिल गया तो भंडार हम भर दिए। दे फिर कुछ दान दक्षिणा दे भैया, गरीब आदमी के मालिक। भगवान तोहार भला करे। हमार भी काम है ये गरीब के दान दक्षिणा दे, इलाज आप। का मालिक, इतना काहे देता? अरे ला, रखा जा। अरे हम रख ले भैया। रख ले, थोड़ा जा। मालिक, बहुत बहुत आपका धन्यवाद मालिक। अरे जा, जा, घरे चला, जा। भगवान तोहार भंडार भरे रहे साहेब। जा, हाँ, ठीक है। चला भैया, चला। तो यार, ये बड़ा अच्छा आदमी है, जब हमका मिलथिन, हमका ढेर पैसा दे देथिन, हम गिने नहीं पाई केतना बा, केतना नाही, डाल लेता ही, चलता ही, जेका एक नोट दे देबे, कुछ खाए पिए के देबे करही हमका। चली भैया, चलता ही, आगे कहूँ मांगब खाब, हाँ, चलता ही, धीरे धीरे ऐसे खसकत खसकत। हमको हमारे बाप ने ये निकाल दिया, अब हमको घर से मतलब नहीं है, अब चल रहे हैं। तो यार, आज बड़ा धूल निकल आए का, हम थक गए चलत चलत। दारू वारू पिए है का भाई? पैसा दे भाई, पैसा भी मेरे को, पैसा दे। पैसा? अरे यार, पैसा मेरे पैसा कहाँ ले भाई साहेब? काहे कमजोर आदमी परेशान करता है भाई? पैसा दे। छोड़ दे भाई। ए, पैसा निकाल दे, या अभी तू मेरे को नहीं जानता। पैसा निकाल। हम ना, सही में ना जानी भाई, हमका जाए भाई, बड़ी दूर जाबे। तू ना ले है भैया। पैसा निकाल। जाए दे ना, हमार लड़के भूखन मर गई। पैसा निकाल। बहुत बहुत मारेंगे बे। पैसा झूला तो है यार, पहले सही से खड़ा रहा भाई साहब। सही से कैसे खड़ा हूँ? हाँ, सही खड़ा रहा, जाता हूँ यार हम। हाँ? जाए भाई। सही से खड़ा हूँ। जाए यार। ना, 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 पैसा जाए दे भैया। रोना नहीं बे, मार देंगे, बहुत मारेंगे अभी। रोना मत, पैसा दे, पैसा। पैसा ना ले है भाई, जौन कुछ पैसा। ए भैया, जाए दे, बहुत दूर जा। पैसा दे, पैसा। ए भैया, बचाओ। देख, ए, पैसा दे, बचाओ भाई। जा, जा, अबे, भाग। ए भाई, अबे, भाग। ओका काहे मारे? तू कहाँ? पैसा। पैसा ना मेरे को पैसा चाहिए, पैसा ना ले है भैया, जा, जा। अभी मेरे को पैसा चाहिए। पैसा। पैसा देबे। ए भाई, पैसा देबे, पैसा। देखा भैया, पैसा कीनत रहा। अबे, ये बाबू का, अरे फकीर है, वो कहीं मांगा जाता है कुछ अपने बाल बच्चों के लिए। अरे बार बार उसका हरदम छीन लेता है। हरदम छीन लेता है। निकल, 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 निकल। तू सबे आ गया भैया, जना बचा। बहुत मारता, लेकिन भाई बचा लिए, क्या करूँ मैं? छीन लेते हैं हमार। चलो ठीक है, जाओ, जाओ, जाओ। घरे वाले निकाल दे यहाँ घरे से मार के। तब हमार पैसो ही छीनत रहे। अरे ओकरे बाबू निकाल दे। मारे नौका इतना निकाल दे घरे से। अब पैसा बरे साहब पगलान बा पिए बरे। तब हमार पैसो ही छीनत रहा भाई। हाँ। चलो ठीक है, जाओ अपने बाल बच्चे में जा, जा, करो, जो कुछ हमसे रहे, वो बुला लिया, बच गया। जाओ, जाओ। जाई भाई, जाओ, देखो। गूंगा जना बोला। बहुत दिक्कत होइ गई बा, लड़को हमार ससुर चला गवा, भगाई दिन घरे से हैं। अरे राम हो, ए भगवान, अरे, ए राम, अरे, अरे, ए राम, राम हो, राम हो। अरे दादा का भा, अरे दादा का भा हो, अरे केकरे घरे कहन भैया तनिक अउता तब के जना हो। अरे दादा, का भा दादा? अरे यार, ए दादा, दादा, अरे केहू आहा भैया, अरे देखा केकरे घरे कहेन हो, गिर गया है। अरे यार, कौनो सुनतौ नहीं है, अब का करी हम इनका? चल भाई, इनका लइ जाए, देखा भैया, लइ जाए पाइब कि नहीं यार। अरे राम। अरे भैया, अरे राम। ये डॉक्टर साहेब। हाँ, हाँ, ये बतावा का बा? अरे केहू मोहन का? अरे का बताई, गिरन बेहोश होइ गए, पता अच्छा, नहीं। लइ आवा, लइ आवा हमार। दुआर बाटे, पता नहीं के इनका। हाँ, हाँ, जल्दी आराम कर दे। ठीक, ठीक। तनी जल्दी करा भैया। ला, तनी ऐसे छिट्टा उट्टा मार दा हल्का से। हाँ, हाँ, हाँ। डॉक्टर साहब। हाँ, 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 चक्कर आई बा दादा, ठीक है ना? हाँ भैया। आराम कुछ बा? भैया, के है भैया तू? दादा का बताई, हम मांगत खात ऐसे चला जात रहे, रस्ता में देखे दादा तू गिर पड़े, हम दादा तोका लिया यहाँ हॉस्पिटल। तोहरा जैसा लड़का भैया दुनिया में होइ जाए। ये काम कर देते हैं। हाँ, हाँ, दुनिया में होइ जाए भैया, तो जना दुनिया पार होइ जाए। भैया, हमें तो तू मांगे खाए वाले लागत आ। हाँ दादा, मांगत 1000 रुपया बाबा। ये ले, देता हूँ, कहे तो। ठीक है। चला, कौनो दिक्कत होई बताया, फिर कल भेज देही, देख ओख लेबे। ठीक, चली डॉक्टर साहब। हाँ, हाँ, चलो। चलिए, उनका पहुँचा दे। हाँ, जा पहुँचा दे। हाँ, हाँ। राम राम भैया। चलिए, राम राम। राम राम। इधर ही चलवाई। हाँ। ए, ससुर नाही त। ए, दादा। ए, भाई, ये ससुर आवे का? दादा, दादा, शांत रहा। दादा, हाँ? ए, हमका मारत है यार। मारत ससुर, तू ससुर शराब पियत है। दादा। मारत है, मारत नशा, नशा, नशा में होता तो का कुछ समझ में आवत है बात? तोहर हुआँ गिर के रहा बेहोश होइके, हाँ? का कहा कुछ समझ में नहीं आवत है। हाँ? अब हम जवन है लिया के दवाई हो बे, भिखारी। का दादा, हम तोहका मारे हैं? नहीं बेटवा, यही के ससुर के सब गलती। ए दादा। ससुर नहीं था, ससुर नहीं था। ए दादा। हाँ भैया। जा, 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 का करे? अरे यार भैया। ना बतिया यार भैया। अच्छा ही बता। ए दादा, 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 हम बैठ जाए। अरे यार भाई, मारे ना यार, पहले बतिया सुन ले। हम बैठ जाए भैया। ए भैया। दादा। हम बैठे थे भाई। दादा, बैठ जा, बैठे थे, बैठ जा। ई ससुर हमारे सत्यानाश कर दे। असल में बात ऐसी है भैया, अब जानते ही यहाँ हम मांग मांग के घर जात रहे, हाँ, अब वहीं रास्ता में देखे दादा गिर पड़ेन। सत्यानाश। भैया, हम लइके आए जवन है, शराबी भाई, बतावा, इतना दूर से लइ आए, डॉक्टरी दवाई कराए, उल्टा हमका मारा था, हमरे बाप के मार हमारे लिए मर गया ससुर। भैया, भैया, कौनो क्रिया ना है। ए भैया, ए भैया, ई कौनो क्रिया ना है। सब बेच जाएगा। समझा? अब आज हमरे बाप के मारे, मारे तो का, मारे हो। अरे यार, तू पिए खाए आदमी है यार, नहीं है भाई साहब। दारू पिए, जब दारू न पीबे तबे हमरे घर में रहे। भैया, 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 हमार बात सुना, सब बात छोड़ा, दादा की तबीयत ज्यादा खराब है, एका जाए दे, जहाँ जात हो जाए दे, तू जा भैया, जा, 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 जा। इनका छोड़ के चला जा। जा, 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 ससुर, तू जा। दादा, भैया, हम चलते हैं, चली भैया, पहुँचा दे। ठीक, ठीक। बतावा, इंसानियत नाम के कौनो चीज ही नहीं है। बतावा, उनका बुढ़ापा आदमी के हम गए लियाए, हुआँ अस्पताल दवाई सुई कराए। अरे साला जवन है बेवड़ा आदमी यार, हमका उल्टा सीधा कहत बाटे। धन्य हो प्रभु। का बा कि इंसानियत सबके दिल में होती है। इंसान बनो, हैवान मत बनो। काहे से कि दारू, शराब, नशा जो करते हैं, उनके अंदर ये पन नहीं रह जाता इंसानियत क्या चीज़ होती है। इंसानियत आप सबको इस वीडियो में देखने को मिलेगी कि एक मांगने वाला, मांग के खाने वाला इंसान के अंदर इंसानियत क्या होती है। प्रिय दोस्तों, मैं ये वीडियो जो बनाता हूँ, एस के खन्ना कॉमेडी चैनल पर आप लोग जाएं, सर्च करें, सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें, कमेंट करें, तब हम लोगों को पता चलेगा कि हम लोगों का यह प्रयास सफल है। जय हिंद, जय भारत।